ए, फोन आई गा हो कोई के। उठाइए ना। हाँ भैया। हेलो सर। हाँ। कहाँ पहुँचे? बस आ रहे हैं, रास्ते में हैं, पैदल आ रहे हैं, कोई साधन मिल नहीं रहा है। अरे देखिए, यहाँ पे आप सही से कहाँ पे पहुँचे आप? अरे जो ये बंधा वाला रोड है नहीं? हाँ, है वो क्या नाम है, कच्ची रोड गया है। हाँ, हाँ, बस उसी पे आ रहे हैं। आगे ही पुल के पास सामने हैं आप। अच्छा, अच्छा। आप सीधे आइए। जी, जी। और यहाँ जो बड़ा वाला दो पुल मिलेगा, एक छोटा, एक बड़ा वाला मिलेगा, हम बड़े वाले के पास बैठे हुए हैं। जी, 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 आ रहे हैं, आ रहे हैं। तो सुनिए, क्या नाम है यार, देख के आइएगा, बहुत चोर वोर मिलते हैं यहाँ पे। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक। संभल के आइएगा, नहीं तो आपका इज्जत भी लुट जाएगा साथ में। ठीक। हाँ, बहुत देर होत है भैया, एकदम देर घाम होइ गवा है, हालत खराब है, बहुत घाम होइ गा भैया। धीरे धीरे चली। अरे, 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 ए भैया, अरे ओम्मा कुछु ना है, जोड़ी कपड़ा ही खाली है भैया। अरे ओम्मा एक जोड़ी कपड़ा, ओम्मा कुछु ना है भैया, ओम्मा एक जोड़ी का ही कपड़ा है, एम्मा कुछु नहीं ले जाए, का पई हो? तो वो ले जाए के तो भैया हमारा ही फोनवा ले जाओ। लाओ, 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 लाओ। या ले जाओ। वो भागो, बढ़िया चोर। ए भैया, ए, बच गया भैया, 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 ए, अरे, एक एक कबरिया तो ले लो, बहुत महंगा है। लाओ, लाओ। उन्हें छूटी नहीं करा यार, 700 में एक कबरिया है फोनवा का। लाओ, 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 लाओ। चलिए, हाँ, भागो, भागो, भागो। कवन मेर आदमी रहा भैया कि हमरे सब बलाए बलाए दिए था। अरे, ई का भा? ई का होइगा? ई का भा हो? मैं लागे थे कि तेलवा दिहो खतम का। अरे कलिहा 93 रुपये के तेल डलवाएन है। अब कैसे खतम होइगा? चोरी करे चल देत हो, गाड़ी में चल रहा था, मरवा देते तो बहुत नीक आदमी रहा कि जौन बलाए बलाए सब दिहे सी। मार डारा जावा जी, हम लोग कहियो आदमी तो यार, यही मेर आदमी के हम समझ नाहीं पाएन कि आदमी बलाए बलाए सब कुछ देत है, कुछ तो गड़बड़ है, हमें लागत है भैया। हमहू के चाल नाहीं समझी थे का भा, लेकिन अभी तेलवा ना है, मार डारा जाबो, चलो फोन में स्टार्ट करो। भैया, 20 किलोमीटर भैया लुचुइया चौराहवा तक गए नहीं खाली हम। का बताई, और लुचुइया चौराहवा से आएन है, 93 रुपये तेल डलवाएन ना, और कुल 400 किलोमीटर चलेन है। 93 में 400 किलोमीटर? ये रजा बहुत देत ही। 50 रुपये के तेले में है भैया ये। हाँ। कि कम से कम 400 किलोमीटर चलत ही। अरे चाहे जवन चले, अगर चलाओ जल्दी, नहीं तो कहूँ अगर वो नीक है जानो बचाई दी, नहीं तो कोई दूसर तो मार डार कनो में स्टार्ट करो मालिक, चला जाए भारो भागो। जियरा दब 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 करत है यहाँ बैगो या मोबाइल आईफोन दी, चलो जल्दी चालू करो, चालू करो। अरे यार कवन में चालू करी? अरे दादा रे दादा। तब एक काम करो, वही सब भैया मदद मांगो। ला हेल्प, मार डारा गवा का। वही आदमी वानी के वही से हेल्प मांगा जाए। कहन ना कि हमार रात दुतवा लिहा चलो, उतना नीक चलत थी। अंधेरे उजेरे कब्भो नहीं धोखा देत थी। अरे मरवाई डरबो दादा, तू गाड़ी में तेल डला। बुलाओ, का मालिक? बुलाओ, बुलाओ, बुलाओ। हाँ भैया। आओ, आओ मालिक, तनी भर आओ, तनी भर तो चले आओ। का होइ गो भैया? का होइगा? देखो तो मालिक, ई गड़िया ना स्टार्ट हुई, कोई पहचान उहचान का मिस्त्री हो तो बुला। अरे रुको, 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 का होइगा भैया? अरे रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ। हाँ? वो तो है हो। अरे 93 रुपये के तेल डलवाएन ना, कुल 400 किलोमीटर चलेन है। हाँ, हाँ। तो हमारे एक मिस्त्री है, ला फोन मिलाई ली। फोन मिलाओ तो दादा, फोन मिलाओ तो। मैं पैसे ही ना है, मैं यार मोबाइल में यहाँ रुपये ना है। दूसरे का मोबाइल लाओ। ले, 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 मेरा एक बतवाओ, बुलाओ जल्दी नहीं तो। गुरु भैया, अरे एक जने राहगीर जात रहे तो उनके कुछ गाड़ी ना स्टार्ट होती, गड़िया में तेलवा तो है, कुल देखें तो। अरे 93 रुपये डलवाए हैं तेलवा हम। अच्छा तो देखी पलकवा देख ली। अच्छा, अच्छा, पलकाए दी थे और का फिर से। ठीक है, ठीक है। नवा, नवा तो बाजत है। हाँ, हाँ, पलकवा तो निकाल लगाए दिया ना है। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, लगाए दिया ना है, अच्छा। तो भैया लाओ, देखी तो, उतरो। हाँ, गड़िया बैठ ली। अच्छा, अच्छा। हाँ, चबिया काटे ना, हान के वही है गड़िया, लेटिए जरूरत है। अच्छा, किका मार ली। हाँ, नाई, किका नाई होत है। हाँ, अच्छा, तो धक्का लगवावे पड़ी। अच्छा, अच्छा। अच्छा, धक्का लगवावे पड़ी। हाँ, लगाओ भैया, धक्का लगाओ तो तनी। लगाओ हो। ओ भैया, अरे जोर लगा के हैया। बाबा, स्टार्ट करो, सीधा होएगा, स्टार्ट करो, सीधा होएगा, मिक्स होएगा, सीधा स्टार्ट। अरे हे भैया, हे, हे, रुको, रुको, रुको। हाँ भैया, अरे ठेंगा ले ली, ले ली, हम ना आइबे, बहुत होशियार बनत रहे हो ना। लाई गए सब, मोबाइलियो, ये गड़ियो। ए, ठेंगा ले ली, ले ली। कहत रहन ना कि ओके चाल हमरे समझ में आवत रहे। भाई तो हमहू नहीं समझ में आवत रहा, देखो कौन में कहिस पहले। अब चलो गोहराए ना का जल्दी से आए। अब हरी बकुल ही लइगा, अब मोबाइलियो लइगा, गड़ियो लइगा। लइगा, अब बताओ का करा जाए? अरे मार डारा जावा जाई, वहाँ गड़ियो दूसरे गड़ियो लइगा, मार के आवा करा। अरे भैया, भैया, आए ना आए, तुम्हें बैठा है, घाम में इतना तेज घाम है, देखे बे रहे का? जब हाँ, वो लगवाइबे रहे, लेकिन आवते ना है, इतना समय लगाए दे नहीं, बहुत समय लाग गया है। इनसे कहन ना, ये बाझ जइहैं, एक चक्कर और सोच ली, मिलाए दी फोन वोन। अगर आवे तो आवे भैया, तो घामे हम ना बैठ पाएगा। तो बच्चों दिया, अब फोनवो नाहीं उठावत है। देखा तो यार, तीन फोन मिलाए देन है। अब हमें चले के परी लागत है बाहर, बाहर जाए के परी। मैं कहत रहे, यही बंधवई फिर रहन, हम कौन बंधवई दूर रहन। वाह, एक जने बाहर जात है, वाह। चलो, चली देखी। और का कर सकी थे? चलो, उनसे इतना बताया ना कि चोर वोर बहुत है, लेकिन वह सुनता ही ना है, पता नहीं कहाँ रहेगी। या भैया, तुका कतना हेरेन है। का भैया, कहाँ रहे हो? अरे, तुका कतना इंतजार कियन है हम। चोर मिल गया रहा, हमार बैगवा लेके भागे। ओकरे बाद भागे तो हम उनका उल्टे पढ़ाई दियन। हम कहले मोबाइल है, जब आईफोनवा ले लो। अरे, कहन ना है कि हुआँ चोर मिली है तुसे, लेकिन तू हमार बतिये ना सुनो, कहो हम पटाए लेबे। अब तू कहो रहा कि हम पैदल आइत है, तो मने ई गाड़ी वाले आओ, तू बहुत झूठो बोले, टोपी पहनाओ। देखो हम हियाँ घामे में बैठा रहन, ये का देखइबे रहन तुका कि ई एरिया तोहरे घर के बगले बहुत बढ़िया आवत है। ई बगले वाला तोहार जमीन ना यहाँ लेत रहा। आप कह रहा, बहुत सही कह रहा भैया कि चोर मिली है वहाँ, लेकिन हम उनसे सवा चोर होइ गन। बैग लेके भागे, बस हम उनका चुप्पे कहन, "अम्मा, एक जोड़ी कपड़ा कुल हमरे बैगो में रहा, रहबो नहीं कि सही बात है।" हम कहा, "भैया, आईफोनवा हमार लिहा जाओ।" बलाक दिहन, बहुत खुश भए वो लोग। अरे बाबू, इतना बड़ा होइ गयो, यहाँ आज तक कोई जाबे नहीं करा बिना गंवाए कुछु, बिना कुछु गंवाए कोई गबे नहीं करा है। इतना डेंजर आदमी हो। चलो, बहुत खुशी भा कि पहनाई तो आयो, लेकिन ई गड़िया कैसे लावी, बताओ, कि हक्के गड़िया निकले। अरे दादा, बहुत डेंजर मनई हो तू तब तू। यही ना है, गड़िए ना है। उन्हों दोनों मोबाइलियो ले आए। उनके गड़िए के तेलवे बंद करिए ना है। और गड़िया स्टार्ट ही नहीं हो, तो हमें बलाइन, यह देखो, दो मोबाइल उनके दोनों के छोड़ लाए, अपनो लेके आए और मोटरसाइकिलो लेके आए। बहुत दिमागी हो तब तो तू, तब मने तू अंग्रेजों का खेल किया होबो, तब मने सऊदी में का करत रहो? तो हियाँ जमीन वमीन लेके प्लान बनाए लियो है। सऊदी में वो मैनेजर के काम करत रहे। तब मने ई हियाँ लेहो ठीक ठाक रही जमीनिया, ठहरा, बाढ़ वाढ़ बहुत बाढ़ वाला है थोड़ा सा जमीनिया। हाँ, तो बाढ़ वाढ़ बहुत आवत है। जे सोचो तू, हम तो देवाई देबे करबे, बहुत जने कर लेवाए रे, करना 1,75,000 बिसवा दियत है, तो बिसवा ले लो तो हर पैसे। भैया, ई छोट टुकड़ा से हमारा काम नाहीं चली, बहुत लंबा हमें खत के काम करे के है। अरे खरर के खेती, खरर का हो? ये जो खरद के काम कीन जात है। सऊदी में खरर बोला जात है। हाँ, वही, वही। अब भैया जो है, ये जगह हमें ना बुलाए। हाईवे पर कोई जमीन होए, 20 बीघा हमें चाहिए। ये जमीन हम ना ले पाइबे, ये तो पानी वाला इलाका है। और भैया, ये हमें कहीं जगह में ना बुलाए, हमें पता लागे, आ तो बच के चला गए लूट के उन्हीं लोग का। तो कल कोनो हमसे सवा शेर मिले तो हमें तो निपटाई दी। जोड़ वाले में सवा शेर हैं हियाँ। अरे, तो कहा बच गयो। यहाँ बहुत बड़े बड़े, बहुत खतरनाक नाक चोर आवत है। तलवार रखे रहत है, क्या बड़े बड़े, ऐसे गर्दनों पर ऐसे लगावत है, ऐसे। मने सही ना मार देबे। चलो, और का, आप जो दूसर देखवाई दिवा, हुआँ जौन कहे हुए 20 बीघा दिया तो था। ठीक है, और हुआँ तो चोर चोराही ना मिली है। बस हुआँ ना मिले, यहाँ सुनसान रहा, देखो कोई है ना, कोई देखा थका है ना। ठीक है, और का। कोई जान पहचान के हो तो गड़ियो बेचवाई दो, मोबाइलियो बेचवाई दो। हुआँ भंगार के जगह है। बेचवा दो, साला का दे दो, कुछ रुपया मिल जाए, चुरा लेके, भाग जाना लेके। हाँ। बहुत खतरनाक मनई हो भैया, उनका माने पे चलो। चलो, चली। चलो, आओ का? चलो, कुछ हमहू मिली। अरे, आधा आधा चली। चलो, तब कुछ तो मिले ही चाहे भैया, नफा उफा। चलो, चलो बेचा जाए।